हमसे बिना राखी बंधाए कहूँ तैयारी कइ लिहो का? हाँ बहिनी, तैयारी तो होतै है जौन है जाए के। तोरे भाभी जौन है जाए रही हमें अपने नैहरे वो राखी बांधे के ताई ना। हाँ ठीक है भैया, हम बांध दी पहले आपके, हाँ नाहीं तो फिर जौन है जाओ, जौन है भौजी के लइके राखी बंधवाओ जाए के उनके नैहरवा लइ जा फिर। हे बच्ची, अब आइ गए तो हाली हाली राखी बांध दी अपने भैया का। काहे से हम तैयार हम जा रहे हैं अपने नैहरे, ठीक है? ज्यादा टाइम नहीं है हमरे लगे, यह जाने रहो। हाँ ठीक है भौजी, जौन है बांध दीता है। हे भौजी, कुछ बनाया ना हुआ खाना तो दे दिया, भूख बहुत तेज लाग है। तब तक हम भैया के राखी बांधी थे, तब तक तू खाना ले आओ हमरे खातिर। हे बच्ची, हमें नैहरवा जाए के रहा ना, यही के मारे खाना वाना तो हम नहीं बनावा है जौन है। जा अपने बड़की भौजी के यहाँ खाइ लिहो जाए के, उनके यहाँ बना हुआ है खाना वाना। हम अपने नैहरे जाए के रहा, अइनहु जात रहे साथे तोरे भैया, तो यही के मारे खाना वाना नहीं बनाए, ठीक है? यहाँ खाना वाना नहीं बना है बच्ची, जा अपन बड़की भौजी के अपने खाए पी लिहो। और एक काम करो ना, अब देर हुअत है, राखी धई देवा अपन, लौट के अइहैं ते बांध लिया है अपने जौन है, ठीक है? हे भौजी, का कहत हो? आयन है तो रखियो ना बांधी भैया के, कौनो बात नहीं। जा अपने नैहरवा जा बांधी आओ जाए के, आए लौट के तब बांध आवे भैया के अपने हम जौन है। अब पहले अपने छोटके भैया के बांध दियाबे, तब बड़के भैया के बांधब। हाँ नहीं तो। अरे बच्ची, हम पंचे आज लौट के कुथवारा अउबे, अब बिहान परम अउबे, आपन जौन हवे, एक आध रोज अपने नैहरे रहबे, ठीक है? इकरे मारा कही थे तुमका कि दई दियो अपन, धई दियो, बांध लिया है ये जौन हवे, हाँ नहीं तो। हे भैया, चलो वहीं बहरवा द्वारवा जौन हवे, चलो अपन बंधाई ले चल के वहीं बड़के भैया के बांध दियाबे, तोहरे बांध दियाबे। आओ हाली से, अब भौजी तहली का अपन तैयारी जौन करे खोर कइ ले भौजी जौन है, 2 मिनट लागे हम बांध दी थे तो जाओ आप, तोहरे ताई सोने का राखी लायन है भैया, अब की जौन है। अहे भौजी, भैया के सोने के राखी बांधा तो हमका नेग चारो खूब बढ़िया से चाही। हाँ ठीक है बच्ची, चलो तब अपने भैया के बुलाओ, बड़के के बांधो चल के, आए रहे हम पंचे, ठीक है? जौन है तोरे भैया चल रहे छोटके, चलो बांधो चल के। सोने का राखी लइके आई हम, का सोने का राखी हम कन्हा का ले बांधो जौन हवे, हमरे जौन रही तौ नहीं दियाबे, ए नहीं तौ। ये तो गजबै हैं एकदम से, बतौती हैं लौट के अइहैं बांध लिहैं धई दिया राखी, मतलब हम पहुँच गए ना है अपने भाई के राखी बांधे का, तो जौन हवे इनका लइके जात है हुआँ, जौन अपने नैहरवा लिहे जात हमें, ए नहीं तो अपना नहीं चली जाती अकेले कि चली जाए नैहरवा, हमरे भाई को उठाए लिहे जाती हैं जौन हवे। अब की जो सोने के राखी लाइन ना नेग चार ढंग के दिया है, तो वही लागे बतौबे फिर। चला मलकिन, हाली से तू तैयार रहा, हम जाई बहिनी से अपने बंधा ली रखिया, तन है, फिर जौन है चला जाए, जौन है बाई है बांध दिए जौन है, ठीक है, और जौन दीनर है पैसा तन लायक अपन दे दिए उनका। हाँ ठीक है, जाओ अपन बंधाओ जा, हम लेके आई थे पैसवा। ए, सबेरे सबेरे आए के परेशान कइ दे, दिमाग खराब कइ दिया है। अब की 100 रुपया पकड़उबा तो अकिल ठिकाने आइ जाई इनके, ओकरे पहले इनके अकिल ठिकाने नहीं आवत है। ए नहीं तो। हे भैया, अब की तोहरे सोने के राखी बांधे न है, अब की हमका काने के झुमका चाही, हाँ नहीं तो। हे बच्ची, यह 100 रुपया ले लिया। अब की जौन तोहरे भैया का काम धाम उतना ढंग से चलत नहीं हवे, ठीक है? फिर जो आगे ले होई तो दीन जाई आपन, हाँ नहीं तो। और राखी मांगा नहीं जाता है जानियो, ये प्यार के बंधन है तो इमहन जौन जे दिए तौन ले लिए के चाही। हे भगवान, हम अतनी महंग राखी लइके आएन, हमका हियाँ 100 रुपया मिलत है, आधा दाम राखी के नहीं मिली रहा है जौन हवे, हाँ नहीं तो। ई का भैया, सोने का राखी बांध्यन, आ 100 रुपया द्यात है हमका जौन हवे। हाँ तो बहिनी, केउ तुमका कहे रहा कि सोने का राखी लइके आओ? आय, सोने का राखी तो केउ मांग करे नहीं रहा, जौन तुम बोली रही हो यह मेर। हाँ नहीं तो। हे बड़की भौजी, भैया कहाँ रहि गवा है? बलाओ बांधी जाए हम अपने घरे, हमके पास टाइम नहीं है जानियो। ए बच्ची बैठो, बस अउते होइहैं भैया तुम्हरे जौन है, खेते गए रहे, धान में पानी लगाए रहे हमें, बस अउते होइहैं, कहन है हाली चला आयो, बहिनी अइहैं तोहरे जौन है बांधे खातिर राखी, तो चला आयो हाली जौन है। हाँ, 10 मिनट और इंतजार कइ लिए तो है, जब इनके ताई सोने के राखी लाइन 100 रुपया पकड़े तो तुम पंचे का दइ दिया हो। ए नहीं तो ला हाली बांध दिए, एक ठो एक करे के बाय बस, नहीं हम चली जाब अपने खिया जौन है, समझो, हम रुका बुका बनाब। अरे हले बहिनी, बांधो, बांधो, आई गयन मार रिसही परे लागत है तो थोरे घरी मा। हाँ, नहीं तो ले बांधा बहिनी, बांधे कहाँ चली जाए, त्योहार आए अपन रहो दुइ चार रोज तब जायु। नहीं भैया, इतन के गर्मी में न रह पाबो, तोहरे घरे एसी वेसी कुछ हइये नहीं हवे। ए, नहीं तो न ढंग के खाना पीना रहे, न सोवे बैठक मिले। छोटके भैया तो अपने ससुरारी जाए रहे हमें, 100 रुपया पकड़ाए दीन हवे जौन है। तुम का दिया है हमका जौन हवे, तौन हियाँ रुकी जौन है दुइ चार रोज। हाँ, नहीं तो ला बांधी हाली हम जाई। अरे बहिनी, अबकी तो रखिया बड़ी सुंदर लइके आए हो। छोटकी, जा हमरे बहिनी वाला गिफ्ट ले आओ तो, लाओ दियो तो बहिनी के हमरे गिफ्ट जौन लइके आएन है हम। कौन गिफ्ट दिया है भैया तुम जौन हवे? हे नहीं तो, जेके उम्मीद लगाए रहिन ते 100 रुपया पकड़ा दिन, तुहूँ 5 रुपया दे दिया और का दिया हो तुम? ले बच्ची, तहार भैया अबकी तोहरे पसंद का साड़ी खरीद के लावा रहे हैं। बहुत दिन से थोर थोर पैसा जुटावत रहे कि अबकी हमरी बहिनी अइहैं रक्षाबंधन पर तो उन्हें साड़ी द्याबे जौन है। ले साड़ी और 500 रुपया। अरे भौजी, ई सही भैया हमरे खातिर लइके आवा रहे? आय? अरे बहिनी, का भा, काहे रोआवे लागियो? आज के खुशी का दिन है, आ तुम रोआवे लागियो जौन हवे, का बात है? हे भैया, हम तुमका इतना उ करत रहेन हवे, तोहरे ताई 5 रुपया वाली राखी लेके आएन। हमें नहीं पता रहा तो हमें ताई इतना कुल आज जुहावत धरत है जौन हमरे ताई इतनी नीक साड़ी, 500 रुपया जौन है दियत है। हाँ नहीं तो, हे भौजी, हमरे भूख लागे, चलो खाना हमरे पसंद के बनाए है नहीं, चलो दिया चले खाई चल के। सही में बच्ची, चला दी चल के तोहरे पसंद के तो पूड़ी, जौन है उ आलू के पूड़ी आ खीर, आ जौन हवे उ का कहे जात है दही बड़ा, कुल बनाए हन, गोझिया, कुल बनाए हन। चलो बच्ची, चलो, हम तो कब से करत रहिन हवे कि हमार बच्ची अइहैं तो कुल बनाए बनाए धई लीत हवे। हाँ नहीं तो, चलो। हे बहिनी, रो ना, ई बढ़िया खुशी का दिन हवे आज, तो तुम रोआवत हो बिना मतलब के। हाँ, नहीं तो हमसे जौन होइ सका बहिनी, तौन दिहन लिहन आपन तुमका, ठीक है? अब रो गाओ ना जौन है। हे भैया, आज हम अपने गलती का एहसास होइ गवा। हम तोरे दुई जने में भेदभाव करत रहेन। हम तो छोटके भैया का ज्यादा करत रहेन कि वह कमात धमात है, लेकिन भैया हो कमाए धमाए से नहीं कुछ आता है। दिए के नियत हुआ के चाही, जौन तुम्हरे दोनों जने के अंदर है, भौजी के अंदर, तोहरे अंदर जौन हवे, बहुत नियत है भैया दिए खातिर। अब हम एक आध महीना रह के जाबे भैया, चाहे तुम खिदबो करियो तब्बो न जाबे। हाँ नहीं तो। अरे बहिनी, तुमका को आदत हवे, तुम्हार घर द्वार आय, आपन जत्ते दिन मन कहे वत्ते दिन रहो। हाँ नहीं तो हम तुमका कुछ कहे को थोरो जाइत है ना भौजी, तुम्हरी कुछ कहत है तुमका, तुम्हरे पसंद के खाना बने बने खवइहैं तुम्हार भौजी, बढ़िया जौन है तुम्हार सेवा पानी करिहैं, आपन रहो जत्ते दिन मन कहे वतने दिन। हाँ बच्ची, और का, जतने दिन तुम्हार मन कहे वतने दिन रहा जौन हवे। जानी हमका कौनो दिक्कत नहीं बच्ची, कम से कम तुम्हरे पसंद के खाना तुम्हें बने खवाए पउबे हम जौन है, तहार सेवा पानी कर पउबे। हम तो हरदम चाहत रहन कि आओ तू हमरे लगे रहा एक आध महीना, 2 महीना, जत्ते दिन तहार मन कहे तत्ते दिन। चला बैठा रहिया यही कि चलबा करिया, हमहू के लइके देर भई रहा हवे। ए नहीं तो। हाँ भैया, अब रहबे, हमहू रहबे आपन जौन हवे एक आध महीना। हाँ नहीं तो बिना तोरे सबके लगे एक आध महीना रहले नहीं जाबे। कहि के आए रहन कि 1 महीना रुक के अउबे, अगर वैसे चली जाए तो हमार वहाँ बड़ी बेइज्जती होत है। लेकिन अब रहबे भैया जौन हवे, हमका अब खिया रहे का है अब।